कहो। का भे? एक बात कहवैया रहन। बतावा करेजा, का कहवैया रहू? ई कहत हई। हाँ। हमार भौजाई जौन लहुरी वाली नहीं है नी? हाँ। बहुत ज्यादा सीरियस है नी। सीरियस है तो लइ जाए दवाई करावा। डिलीवरी रही नी, तो यही से ओकरे वजह से बहुत ज्यादा परेशान होइ गई हैं। हाँ। तो पापा हमार कहन के बिट्टी 20,000 रुपया लहाई देतू तो सही रहत। तो यही कहत है कि लहाई देते 20,000 रुपया वाला। अरे तो 20,000 कत्तो फरावा तोड़ के लेत आई? आखिर पहिले बतावा, फरा नाहीं बा, किधर से तू व्यवस्था कर देता? अरे कहाँ से व्यवस्था करी भाई, 2000 रुपया लागे और का। लहाई देता किधर से, फिर अब भारा चली, का करी, आखिर दुख पड़ा बा। तब जाई देखी। हाँ, जा देखिया, बताई, उनके जिम्मेदार किहाँ ना चला जाता। अरे जंगरो, इतना लंबा ब्याज मारत न, ब्याजे ब्याज न, खेते कियारी फिर दे पड़ जाए। अरे जा सलाटीला देखा का कहत ही, देही कि ना? या तो देख तो गई देही, लेकिन भाई टाइम से ना दे ना, खेते ले लेही हमार। नहीं, कोशिश करा चली समय से देई बदे ना, जा। चल अच्छा, चल, जा। आई जा। का बताई, ये सब जान ले, धान जौन कुछ बा, बढ़िया भवा बा। जान ले, ये सब कस धान इतना बढ़िया लहलहात बा एकदम। ये सब धान बहुत बढ़िया बा। अरे बाबू साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और कहाँ चल रहा? बाबू साहब, चलन है कुछ काम से। अच्छा, अच्छा, तो बताओ कौन काम से चला है? कौन काम से चला? कहत है 20,000 रुपया चाहत रही हम। काहे कुकुरवा सार, तोर दिमाग खराब बा, हाँ? का भा? तोर खेत और बा? ज्यादा तो मालिक नहीं बा, 2 बीघा 3 बा। 2 बीघा बा? हाँ। अच्छा, एक बात सुन हमार, देखो, खेत का हम दे देबै, हाँ। और बाकी अगर पैसा समय से ना पहुँचाए, तो सरऊ मारब गांड फाट जाए। बाबू साहब, हमार गंडिया तो पहले से फाटी बा। सरऊ, गंडिया तो बा, पहले से फाटी बा ना, अहाँ डंडा डर के और फाटी भेता ना। ई का कहत बाबू साहब? हम सही कहत हई। बाबू साहब, जौन करे तौन करे जाने, लेकिन हम 20,000 रुपया दे दे। सरहज हमार जान ले कि परेशान है अस्ता पर। एटीएम ओटीएम चलावत है? हाँ, हम नाहीं चला, मेहरारू चलावत है। हाँ, तो चल, चल तोरे मेहरारू को मैं डाल देबै। का डाल देबे बाबू साहब? अरे कैसे चौंकत है, पैसे वाला डरवाउबा, हाँ? अच्छा, पैसा डाले के कहते हमें मेहरारू के मोबाइलिया में? हाँ, हाँ। अच्छा, हाँ बाबू साहब, ला दे, बहुत इमरजेंसी में, बस ज्यादा ना, तुरंत के जरूरत हुआ। ठीक बा, चला घरे, अच्छा। चला। बैठी है वो? हाँ, बैठे। कहा थे जहाँ ग रहा, पैसवा मिला? अरे, मोबाइलिया नाहीं देखू का? हाँ, मोबाइलिया में तो आई, 20,000 रुपया आई। अरे, तो वही है, और कौन है पैसा? अच्छा, ठीक बात है। कहा थे तू चली जा, दई के चली आव। अरे, अब कहा नहीं, अब हम चली जाबे, एक आध रात रहो। अरे, का बता, जा रही लू एक रात, आ जल्दी कर, हाँ। आ चली आऊ। ठीक बात है, फिर रहा हम जा। 3 महीना के मोहलत ले है। 3 महीना के बा? हाँ, ब्याज, ब्याज नाहीं जोड़े लागे बुढ़वा, देखे के बा। अच्छा, ऐसा करा, ऐसा कुछ धान अगर होए, तो कुल बेच बिकिन के सब कर्जा भरत है। ना? हाँ। बात सही कहते, लेकिन 3-4 महीना बीत जाए, बुढ़वा चिल्लाई दे। अरे, का, होई जाए ब्याज जब जोड़ के, वो सब दे दे, मोड़। चल, अच्छा, होई जाए, जा, जा दे जाओ। हाँ, जात है, तो बढ़िया से रहा। होई गए। या कर्जही तक होई निगवन हमहू का बताई, समझ में आवत नहीं या। का बताई, देखा, आज 3 महीना के दिन होता, मादरचोद लइ गवा रहा पैसा सा, आज तक भोसड़ी पहुँचास नहीं। चली देखी, कहाँ लुकान बा, बतावा, 3 महीना के मोहलत मांगे रहा, और आज तक हमरे दुआरे फिर के ताके नहीं आस। चली उनका खबर लेके बताई। कस रे पतोहिया, हाँ, का है? ई कुकुरवा कहाँ बा? कहो जिमदार, तहार कुकुर कउनो कटकान पिलाइन करे के फरार तो नहीं होई? ई का कहत है? पतोहिया एकदम से पगले है का, हैं? हम तोरे कुकुरवा के पूछत हई। कहो जिमदार, ई पहिले बतावा, हमरे कहाँ कुकुर हैं ने? अरे छिनार, तोरे नरकेलिया कहत हई, यानी कि तोर भतरवा बा, कुकुरवा सा। कुछ होइ गवा का? का बा पूछत है, का होइ गवा है? अरे तोहे तो ई नाहीं समझ में आवत बा। 20,000 रुपया 3 महीना से लइ जाई है तूने। अरे तूने हमरे दुआरे फिर के झाँके नहीं आई है अब तक। कहाँ बा उ सार? देख, कहो जमींदार, हमरे पति परमेश्वर के तू कुकुरवा बोलत है, हाँ? धान कटे, तहार बियाज मूर कुल गिन देबै। हो तोहरे लिए पति परमेश्वर, बाकी हमरे लिए उ सार एकदम कुकुर बाटे। बताओ, मादरचोद भोसड़िहवा। बताओ, 3 महीना से पैसा जल जाते, और आज तक हमरे दुआरे उ देखल नहीं जात। इतना मादरचोद बा, इतना बा। ए जमींदार, एक बात बा, बात संभाल के बोला, अनाही ना फिर बाहर न खाई जाए। अरे तो करे जा, तू ही दे देना पैसा। कल के दारू मत कर दे हमके छुए के। हिम्मत रखा तू, हाँ? 20,000 रुपया ले है उ। ऐसे कैसे हिम्मत काहे न करिया? पैसा तुरंत दा। हाँ, तो तू पैसा के बदला पैसा लेबा ना, आवे दे हमरे पति परमेश्वर के, तो हम ताके कुल पैसा देवाई देबै। हम का की इंतजार करी ओकर कुकुरवा के, हाँ? ई जब ना जब कुकुरवा के हाथ देखा, जबान संभाल लिया, जमींदार होबा। जाना, अपने यहाँ के होबा, पैसा देहे हा, तो कउनो आपन मार घर दुआर नहीं लुटाई देहे है। तब करेजा, तू ही ना, दे तू ही ना दे पैसवा। हे जमींदार, देखा, हम गरीब है, तो एकर मतलब ना है कि हमार कोनो इज्जत नहीं बा। मतलब जिमदार के खाई ना है, तो हम गरीब है, तू पैसा दे, तो हमार इज्जत पे तू हाथ डरबा। आपन उम्र देखा, 70-75 साल का हो गया है, लाज लिहाज कोनो कोने बा। रानी, तहार बियाज ना लगे जानू, पहिले चला हमरे संगे। बतावा केहू हो, ए गाँव वाला, ए बुढ़वा देखा दे, हे, हे, कौन है? ये हो? हमरे भौजी संगे का करत है? अरे ननद, तो बहुत मौके से आई गयो, ए, हमारी इज्जत लुटवाई जा रहे हैं ना। तो तू लुटवावे खातिर बुलवा रहे हो का? लुटवाई खातिर नहीं बुलवा रहे हैं, ये खुद पैसा के बहाने आई रहे हैं। अरे, तो क्या कर दिया? क्या कर दिया? हमसे यही जुबान लड़ाई है? रमेश के बहिन है, रमेश के बहिन। जुबान संभाल के बात कर, जान के गाँव के जमींदार है अतः। अपन ने कहो भाई, हमरे भौजाई के नहीं। हाँ, तो अपने औकात में बोल, समझो? हमारे औकात में रहना है, तो अब ये 100 नंबर लगा के चला जाबा गाँव काढ़ी। समझा? बड़ा आई है, लगवा दे 100 नंबर, चला जाबा यहाँ से। अरे बिटिया, ऐसा जिन कर, अरे गोड़े की थे। नहीं, गई, गई, गोड़े वोड़े नहीं। गोड़े भी रखे। ऐसा जिन कर, हाथ जोड़त है। नहीं, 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 नहीं। नाही तो हमरे भौजी भीतर घुसर के उनका कुल करम कैलो तो गोड़े के देबा तो हम माफ कर देबै। अरे बिटिया, गोड़े गिर त काबू, चार दिन गोड़े गिर। नाही होई के रहाई दे। ए, तोहरे भौजी ना एको बियाज ना लागे, जान ला, 20,000 दे दी बस, चाहे जब दे। अच्छा, अच्छा, तू 20,000 रुपया हमरे भौजी से लेबा, तू खुद हमरे भौजी 20,000 रुपया देबा, जौन देहा माफ करबा। ऐसन जिन करू बिटिया, तहार पूरा माफ कइ देब। माफ ना, 20,000 रुपया हमरे भौजी के नगद देना है, तो रेल के पैसा देना है, तो फोन लगा दे, पेल के चला जाबे। का भा रे? अब ही तू आवत है भैया। का भा? जंतरवा नीच घुसुरा रहा भीतरे, भौजी के पटके रहा खटिया पे। का दादा, तोहरे शरम नाहीं, आप जमींदार है, तो ऐसे करबे? अरे बेटा, ऐसा हम नाहीं करत रहे, पतोहिया आखिर में गिर गई, तू हाँ, उठावत रहे। तू ओकरे ऊपर चढ़ के उठावत रहे। हम खुद अपने आँखें देखल भैया, अब हमरे गोड़न गिरत रहे कि ना बताए ऐसन। 100 नंबर फोन लगाई। नहीं, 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 अरे बेटा, ऐसा जिन करा। तू पैसा जिन रहा, एक काम करा, पैसा जिन रहा, लेकिन, 20,000 हाथ ना देब, हमरे मर्यादा पर तू पहुँच गया है। ओए भैया, जाए दवा, 20,000 रुपया तोहर नगद दी। देबा कि नहीं? हाँ, अरे फंसाई दिया जाए अब। अरे ना, ना, ना बेटा, ऐसा जिन करा, गाँव में बड़ी बदनामी हो जाए। बलात्कार में। अरे ऐसन करा बेटवा, ऐसन जिन करा, तो 20,000 नकदी हम दे देब, और बाकी हमारे इज्जत पे जैसे तो आप दे रहा, ब्याज पे दे रहा ना, ना दे ब्याज बढ़त, तू गलत काम करे आइए। अरे बेटवा। हाँ बेटवा, नहीं, तुरंत हमरे भौजी के मोबाइल में पेटीएम कर दे बस। हाँ। 20,000 रुपया। जा। अच्छा। चला तो संग होवे चलत है। भैया हरे, आज की वीडियो अच्छा लगा करे, लाइक कर दिया करे, शेयर कर दिया करे, सब्सक्राइब कर दिया करे। हाँ भैया हरे, फिर मिलत है अगले वीडियो में। बाय बाय। बाय बाय, जय हिंद, जय भारत। जय भारत।